पुष्पा, पुष्पा राज। साला केहू के पीछे नहीं भागेगा ये। पुष्पा, एक बात बताई? हाँ, बताओ। ई तो तू रगड़ा ऐसे ऐसे करत हो। अरे, गटई के मैल छोड़ाई था। अच्छा, ये करे मैल छूट जाई? करे मैल छूट जाता है। पुष्पा राज। अच्छा पुष्पा, इतना तेज चिल्ला तो हग ना मारे। अरे यार, पुष्पा राज। अच्छा चाहे पुष्पा, जितना चिल्लाई। ई तू गटइया के मैलिया ऐसे छोड़ाई लेतो। हाँ। तब नहा तो हम ना हो। ये बात बताई? हाँ। पूरा ठंडी बीत गा है। हाँ। तो नहाया ना है। हाँ। जब पानी बरसी, तब खड़ा होके नहाएगा साला। अच्छा, यानी तू ई नलके पानी नाहीं नहात हो, बरसी तब्बे नहा। बरसी तब्बे नहा। अच्छा, तो 7 महीना तो होइगा बारिश नाहीं भा। 7 हुए चाहे 8 हुए, पुष्पा नहाएगा तो सिर्फ बारिश के पानी का नहाएगा, पुष्पा राज। बस एक बूंद गिरे तो नहाई लियो। एक बूंद चाहे साला आधा बूंद गिर जाए, छत के पंडारस नहाएगा पुष्पा राज। तभे गंधात हो तू। उठ जाओ, भाग जाओ, और का, यहाँ से का बैठा हो तब ये? का करी, बैठा। पुष्पा राज, तुहे कंडा रोटी बोलाई। कंडा रोटी नहीं रे, कोंडा रेड्डी। हाँ, कोंडा रेड्डी। का भाई? बोलाई तू। बताओ हमरे बारे में यार। पुष्पा ऐसे जइहें। 3 टका दिया था, 3 टका। कोंडा रेड्डी कह दियो, पुष्पा के पास जाए के मिला। कोंडा रेड्डी के पास पुष्पा ना जा सकत है, चाहे 30 टका नहीं, चाहे 40 टका दे दिए। पुष्पा राज 10 रुपए पीछे भागा था तो 30 टका हुए। चलिए। चलो, तू आए तो चलो। का पुष्पा? कि तू 10 रुपए गिर गया हो? पुष्पा राज, ये 10 रुपए में नहीं गिरेगा साला। नहीं गिरे। 30 टका मिला था। 10 रुपए गिर गए, वैसे कहा तो चलो आई थन बनबो पुष्पा, पुष्पा राज, झुकेगा नहीं साला। चला यार, तो वहाँ से कुर्ता पहन के पुष्पा बन जाबो तू। एक बात बताओ। हाँ। तो हमरे आदमी हो गए तो हमरे घिसाई करत थे रे। मने वही मेर तू कमवे करत हो, 10 रुपया पहिया वसे जाबो मिले। तो मैं यहाँ बैठे बैठे का मिली तब रे? तब का मैल छड़ावत है, गटई मैल, पुष्पा, पुष्पा। तो वो तो मैल छोड़ाओ रे, मैल छोड़ा। ये बताई थे ना, तो रह जाबो वैसे तू। वैसे रह जाबो। 10 रुपया मिला था, कम मिला था का? तो चलो, विमल लिहा हो। 10 रुपया मिले ना भाई। बस, तोहरे पास कुछ ना है। एक बात बताई? हाँ। तू कंगाल हो और तोहरे साथ हमहू कंगाल हो जाब। तो वही का है। बड़ा, बड़ा हो। ये रुक बताई, ये हमरे काहे पैदले चलत हो? हेलीकॉप्टर से चलबो? जो 5 लखवा पाए रहेन, हाँ। तो वही जो हमार लड़की बहनों जो लेके आओ, करवा लड़की जो नहीं। 5 लखवा? 5 लखवा। पगलान हो का? का भा? 5000 का हो, लड़की बहन नहीं हुए। हाँ। साइकिल रही। चलो वही चलो, पुष्पा राज साइकिल से चलेगा साहब। हाँ, चलो आओ। ये खड़िया है। ये हुए? हाँ, बैठो। No, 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 no. Pushpa, पुष्पा को मार डाला साला तूने। मर गया वो। बीस ठन भी मरा ना है। का रे, तोका चलावे ना आवत का? अरे, यह ट्रेनिंग आज से करे रहे न। मारो 5 लाख का तो साइकिल गिराए दिए। पगलानो का 5000 का 5 लाख अरे, वो 5000 हुआ है। ये तो और चिंदी गिरी ही ना तो चुकाओ। उठाओ। पुष्पा राज ये झुक के साइकिल नहीं उठाएगा साला। 10 रुपये में झुक गए, साइकिल ना उठा सकत। अच्छा, चलो। पुष्पा यार, काहे बाझत है? का करत है रे? अगवा ना पड़त है यार, हवा चलत है। चलते ना है यार पुष्पा। भाई, देख का भाई मन दिया। का होइगा? हम्मा लागत है चैनवा उतरि गा है। तब चढ़ाओ। तू ही चढ़ाए पइबो। पुष्पा राज झुक के चैन नहीं चढ़ाएगा। No, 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 no. ये का करत है? खड़े खड़े सही कइ लियो। अच्छा, इहो बात है, बहुत दिमाग है तोरे। वही तो गए। या। खड़ा कर। आ, बैठो। चली ना अब? हाँ, चली अब। चली गया। हवा का भेजा गहरा पुष्पा क बलावे के यार, आवा ना ये बहिन। का खबर ला हव? मान गए। मान गए? कितने पर? 30 पाउच पर। 30 पाउच पर? हाँ। पाउच की परसेंट? हाँ, वो परसेंट। बताओ, 15 पे कह रहे हैं बात करे, 30 पर बात करे हैं। तो बताइए नहीं करे। 15% के घाटा करायो। चलो, 10% तोहार कट जाए। अब 5 के काटे यार, 5 तोहार कटी। हमार ना काट्यो। हमरे महती एको ना रुपया काट्यो। हमें दुइ ठो लड़के हैं छोट छोट। तोहरे महकी कटी और तोहरे महकी नाई कटी। महकी नाई कटी। हाँ, तोहरे महकी नाई कटी और तोहरे महकी कटी। काहे ना कटी? वैसे भेजे रहे तू। नुकसान ज्यादा करायो ना, 15% कह रहे, 30% पर कह के आओ। तोहरे महकी कटी। जाइत है। कहाँ जात हो? जाइत घरे। जाते नहीं। यहाँ, यहाँ, यहाँ। घूम तो। हाँ, जा। पैदल चलाए लियो, और का बताई यार। ना से एक ठो साइकिल रहो तो बेच खाए लियो। का करबो यार, साइकिलियो तो ना सही रही। तब वो तो बेच खाए लियो। अरे कम से कम कुछ तो रहा। चला जा। तो ठीक है, हम जाए हगे यार। जा जल्दी आ। ठीक। बैठ ली तब तलक अबहिन पुष्पा हगेगा है। हगि आयो? हाँ, हगि। पनिया भरा हो गड़ा, हम धोई लियो। पुष्पराज, ये साला निहुर के धोता नहीं है। अच्छा, तो घिसनी से काम चला लियो तो। अरे ना, घिसने उसने के करेगा, खड़े खड़े धोए का आई थे। चला जाए तब? हाँ, चलो, आओ, आओ। चलो। हमारा डांस करे मन करत है यार। तो नाच लियो। नाच ली? हाँ। क्यों बोली तो नहीं? हम है ना। तेरी झलक सरकी। पुष्पा, चप्पलवा छूट गए। हाँ। रिवर्स गियर लगाई। हाँ, रिवर्स लगाई। वाह, कमरिया बड़ा गजब चलत है, लेकिन पुष्पा तो है। पुष्पा, एक काम ना करो, हाँ। नौटंकी में भर्ती होइ जाओ। तो चप्पल और पहन ली। पहन लियो। कही था नौटंकी में ना भर्ती होइ जाओ। चल कराए दे। नचबो? हाँ, चल। दढ़िया मोछिया बनवाए लियो। तब ना। दढ़िया हमार शान हुआ, मोछिया शान हुआ। चलो पहले उनसे मिलो, 10 रुपये गिर गया हो। चलो। पुष्पा। ई गोंडा रेड्डी के हुए? नहीं। तू ही हो? हम ही हुए। का बुलाए रहे हो? गंधात का है यार? का गंधात? नहीं, नहीं है। अब यहाँ गणेश नहीं कही के यहाँ। ये बात है। ये के हो? यार, ये इतना गंधौरा आदमी तो काम दे दिया। हाँ, कै परसेंट पे आओ? 30% पर। 15। 30%। 15? हाँ, अभी बात देखे यार, 30% पर। 30% पर? हाँ। चलो ठीक है, 30% ले जाओ, का? कमवा का हो? कमवा है यार, ये आम के पेड़ है। हाँ। गाँव में केहू के बगिया में आम नाहीं है। अच्छा। और हमरे एक बगिया में है, एक पेड़ आम आवा है। अब पता है गाँव के लड़के का छोड़िहैं नाहीं। हाँ। और एका बचावे के तुहैं चाहे जैसा है। अच्छा। और एका बचाए के एकदम, और ओका बेच के 30% तोहार। 30% ना? हाँ, बाकी हमार। ठीक है, जी। हाँ। पुष्पा। अरे यार, ये का पुष्पा? चिल्लात काहे हो? अरे पुष्पा नमो है तो चिल्लाम नहीं। अच्छा। पुष्पा राज। कोंडा रेड्डी हमार 10% काट लिए ना, आज हम उनका पूरा अमवा काट डालब। ए, कुल बगीचा मा के अमवा तूर लइ गए। के? तो पे रखाए रहे, पता नहीं के तूर लइ गए। पुष्पा नहीं है? पुष्पा नहीं है। चल देखा जाए। पुष्पा, पुष्पा कहाँ है? कहाँ रहे बे? पुष्पा राज। अमवा कौन तूर लइ गए? पुष्पा राज, कोनो जिम्मेदार नहीं है। रखावे के दिया रहे ना? बताओ ना, कोनो जिम्मेदार नहीं है। अमवा तूर के खाता है ते। पकड़ तो, अमवा पकड़।